अरे ये जीजा, अरे ई का करत हो दादा? अरे ये हरिया से हमरे ससुरे का राही है रे बपई। अब कहूँ हमरे दुल्हा, चाहे हमरे कहूँ बुढ़ऊ, हमें देख लिया तो। अबहीं दादा हमार गौनौ नाई गा है। अरे हमार साली साहिबा, हमार सढ़ुआइन, एतना ना डेराओ, केउ ना देखी। अरे हमार सढ़ुआइन, हम बनवारी पाड़े होई, बनवारी पाड़े। दुनिया के नजरों से बचाई के सढ़ुआइन का अपने उतारब घरे। अब देखो जीजा, तू जानो बाऊ और तहार काम जाने। निश्चिंत रहो सढ़ुआइन, केउ नाई देखी। औ तुहू जीजा, गजब मनई हो, गजब मनई। एक एक काम कई डारत हो कि मने दीदी के गउँवे के बगलिए हमार बियाह कराई दिहो। हाँ, ओहो ना कहा तनिक दूर है, एकदम से मुड़वा पर गउँवे के बगले। या जीजा, तनी भर मुड़ा पोढ़ ली, डर लागत है। बिना गौने का बदिया खलिया हम सब है मूड़ उघार के चलत। चुप रहो सढ़ुआइन, केउ नाई चीन्ही, काहे उसुर पुसुर करा चाहत हिउ? बैठी रहो आराम से, पहुँचे वाली हिउ। आई गा गउँवा जीजा तहार। ई कौ साली साहिबा, काहे उल्टा बैठ गयू? अरे जीजा, वह आपन ससुराल देखी था, ससुराल। अरे दादा, वही गउँवा मा उतरे के रही एक महीना बाद। जीजा, कानी काहे सोच ली था कि अबहीं हमार गाँव जाए के एक महीना बाद धुकुर पुकुर जियरा हुआ था। ऊ सबके होत है, सब है, ई सब मनम डेरात ही सब। चलो लियो, उतर जाओ, तोहरे दीदी अगोरत होइहैं तुहाँ। हाँ जीजा, दीदी तो अगरते होइहैं। लई आया हो। अरे हम रहिए देखत रहन, यह तो हमार फुलकेसरी, अरे खूब गोरहरान है रे। चलो साली, हम अपने मूड़े पे धइ लिहन तहार बैग। दीदी, देखा जीजा केतना मानत महात है हम। आओ साली साहिबा, आओ। यतना तो तू मुहाय का नौटंकी करत हो, अब पानी धानी पिए के करोरी बतासो नहीं लायो। का पियाई हम फुलकेसरी का अपने पानी? बहिनी, फुलकेसरी, तोका पिए कती भुजी भांग नाई लइके यहाँ, का पियाई चली? अला जीजा तू दियो बाऊ हमार बैग, हाँ। ई कौ साली साहिबा, काहे लई लिहू? है जो जब तू पानी पिए ना कुछ धरे तो कैसन जीजा? चल रे दीदी, आ फुलकेसरी। हाँ, हाँ दीदी, आई था। बताओ, अपने बहिन किहाँ आही कि नाते बाते किहाँ आही? माखी गई कुंवर से सब। ई का भा मोटकी, काहे रिसियाई गए? एक मर्तबा नाई, 100 मर्तबा कहे हैं मोटकी से कि ई मेर मुँह बनाए के हमरे आगे ना आवा कर। अब मुडवा खराब है हुई। काहे ना हम ऐसे मुँह बनाई ली? अब बताओ, इतने दिन बाद हमार बहिनी आए बा, हम का ओका पानी धानी पियाई? कुंवार हुअत तो चला भरक रहा, हो बियाहल थुआहल। अब बताओ, शरम नाई लागत तोहरे तनिक हो? हे दीदी, अरे रहाई दियो दादा, अरे रहाई दियो, हम करती दोनों परानी आपस में बवाल ववाल ना करो। का करी रे फुलकेसरी, ओन्हे सोचे का नाई रहा कि हमार सढ़ुआइन हुआ जात ही गोहूँ कटावे आही, तो पानी पुनी पिए भरे कुछ धई दी। गड़हा के मुँह तक घत चाह बनाई दिहे है, वह पी लेता हूँ। जीजा, तोहरो ई कुल आदतिया हमें नीक ना लागत है। अरे यार सढ़ुआइन, खाए पिए आहू कि गोहूँ कटावे? दोनों करे आहे जीजा, का जान लिया। अब जीजा हमरे रिस उस ना लगवाए, बता देते हैं, जाना था हमरे कितना रिस है। अरे दादा रे, कान कान नोची लिया था, इतना मच्छर कुच्छर भरा है। जीजा सफाई उफाई नहीं पोता घर द्वार, गलोप काटिस। अरे दादा, जीजा हो, देहिया पूरा खजुआए लाग। का भय साली साहिबा, या मिटा? अरे जीजा, खजुआए हन भरी का ना तो मिटी गए। मैं तो लागत है साली साहिबा, तोहरे देह खजुआवे वाला रोग है। एक ठो मनई हुआ था जौन बरहो मास देहिया खजवावत था। और का बोला, वो सेटजिन खा था बरहो मास, वही में कि तू हुआ। अरे अब का मोटकी के दिया खाओ साली साहिबा, तो खुश होइ गई तनी भर, मोटकी अभी मुँह बनाए बा। ए दीदी, रहाई दियो, ना चिंता हो, हम चाहिए पी लेबै। ना दीदी, चाहिए पी कर रहिया, चाहिए पी का है। तो नहीं चिंता रहो, ना कुछ लाई तो कहब है। अब बस साँझे भरम कियन जीजा जाए बजारे तो कुछ ना कुछ लाइबे करा। अबहीं तक खाली मोटकी खर्चा देखत रहन, अब सढ़ुआइनु के देखी। मोटकी अब जात है बजारे, लइका आई था, रिसियाओ ना। अरे का रिसिया के, तुहा खुद सोचे के चाही कि सढ़ुआइन नाही। तो क्या अब स्कूट बिस्कुट का फैशन नाई है। ई पानी और धानी पियाम कोनो फैशन लई जात है। अच्छा छोड़ो ई कुल बात, आओ हो साली साहिबा, आओ चाय पियो। अरे ई का साली साहिबा, तू तो पूरा थरियावा उठाई लिहो। लियो, लियो, धई दिहन, हाँ। दुई कप, तीन कप पीत है, तब कहूँ जान परत है। हमरे घरे एक एक गिलासा भरि भरि चाह पी जात है जीजा। या तो बाऊ हमार घट्ठा बैठाई दी है। कहत नाई रहन तुहसे कि हमरे नैहरे बड़का गिलासा भरि भरि एक एक गिलासा चाह भूजा चलत है। अरे तो अपने घर का आदत सिखाई दियो कि थोड़ा पिया। हम भौजी जा थोड़ा नाई पीबे, अगर पेट कटबो तो हम नाई रुकबे, हाँ। अरे अच्छा लियो, तू तीनों पी लियो। हाँ, हमार गोहूँ कैसो कटाई दियो, तू हाँ पठई अपने घरे जाओ तू। हमार तो यहाँ से घट्ठा बैठ जाई इनका खर्चा संभारत संभारत। हे दीदी, चाहिए सथा नमकीनिया नाई है? अरे सढ़ुआइन, नौ हाथ के जीभ बढ़ाए हू, ससुरे में बसर नाई लागी। बहुत दलिद्दर मनई के यहाँ तोहार बियाह होइगा है। अरे बाप, आ जीजा तू जानो दादा, तू ही करवाए रहे हो। हम बाऊ यहीं रह जाब, हम ना जाब दलिद्दर मनई के यहाँ तब। तो ठीक तो है, एक के साथ एक फ्री रहो साली, हमें कोनो दिक्कत नाई है। आधी घरवलिया बन के रहो। या दीदी, देख ले जीजा, हर घड़ी ऐसा मजाक कर दिया मैं। करे दे, करे दे। क्या कहें? अब्बे जैसे छत पर चढ़ब, यहीं से हमार ससुराल देखाई। और तैसे जीजा हम हिसाब के कुल दलिद्दर हैं। हाँ, तो तोहरे ससुरिया मा सारी खाना क बड़ा बैलू है, वहाँ खाना बनाए पेट भरे बस। अरे बाप हे दीदी, खाली खाना कुल लीला है। अरे कहे दियो खेतिहर मनई हुआ सब है, अनाज पानी घरे होत है, तो खइहैं नाई बउरहिया। मन क्या कहीं का होत है, कहे दियो अन्ना जौन कहा था। ओ हे झिनकुआ बप्पा, कान खोल के सुन लो, तू दिमाग खराब करे हो हमार। एक तो हमरे बहिन के मुड़े पे ही बियाह कराए दिया हो, और दूसरे वका डरवावत हो कुल दलिद्दर हैं। ऐसे तू कह देबो तो गौने के राही जाबे नहीं करी। अरे नाही साली साहिबा, कुल बड़ा अमीर है, जैसे जाबू तैसे भिन्नही पहले बुरुस मंजन कई का चाह बनत हवन के घरे। मजाक किहन है, मजाक। अरे जीजा, मजाक ऐसन कह दिया कि जरा धुकुर धुकुर होए लागे। अब ना ऐसन मजाक किया जीजा, हाँ, टेंशन वाला मजाक रहा। हम कैसो आपन गोहूँ कटाए लियन सा, जइहें ये तो थाह लगबे करी। कितने बड़ मनई किहान का दादा एन्हे बियाही दिहे हैं। गलती हमार देथी मन रहा इनके बापे का। ए दीदी, पी ली था चाहिए ना, तो टेंशन वासन ना ले, भले नहीं नमकीनिया है। अच्छा चल पी ले, अब्बा जब खेते मा गोहूँ काटे लागा जाई, तब अब्बा इनसे कहब कि जाओ, हमरे दोनों बहिन मिलकर काटी था, बर बाजार कई आओ, लई आओ कुछ खाए पिए वाला चीज। हाँ दीदी, एहना तो आए न तोरे यहाँ जिभिया सवाद मिलत है। दलिद्दरी नहीं है, दोनों चट्टू ही। जीजा, पी ले एक खप्पा चाहिए तू, और दो खप्पा हम पी ली। और कहे तहार दीदी? ए हाँ, दीदी के तो भुलाए गए हन। अच्छा चलो दीदी, आओ पी ले, पी ले रे दीदी, तो हूँ एक कप। तीना खप्पा बनैले रहन तीना जने के संती। दीदी, हाँ बिहान से तनी ढेर बनायो, हाँ। अच्छा ठीक है, आज पियो, तब बिहान से ढेर बनाए दे तारी सा। हाँ दीदी, जाने रहो। और सुनो, जीजा ना जाना है कि हम इतना कुल ढकवाली था, इनके मुँह ना होई थोड़े ढेर करो। अब ही ने मुँह कह दियो है कि ढेर कुल पीत है। अरे तो अब से ना जाने ना, अब से आगे ना जाने कि हम एक गिलास भर के पीत है बस। नहीं बाद मा तू ही सुनाई है, तू ही का, चाहे देख लिया, जानिया, या कहिया कि दादा तार बहिनिया निहाई थी। हाँ, तो यह कुल मना चुकता जरूर कहिया। अरे पी लो दोनों बहिन, अब चलो खेतवा मा, तब वही सलाह किहो। दयो बाबा घेरे आवत लागत है, नियो आई। हाली हाली पियो, चलो खेते। अच्छा जीजा। हाँ, जीजा, जीजा लगाए ही। सुनो तनी जीजा तो। हाँ सढ़ुआइन, बोलो, काउ? आ जीजा, हँसियावा, हँसियावा तो भुलाइ गएन। हँसियावा, अउ बान्हे कत्ती बोझ मुर्रा, अउ का बोलत है, एक बाल्टी पानी धरे जीजा खेतम पहिले मैं धइया है। या दीदी, तब सथवा पार लेवो है कि नाई? ए, खाली एक बाल्टी पनिया धरे हो कि बिस्कुटो उस्कुटो हो? अइसन है ना, ई सढ़ुआइन से गोहूँ कटाए हमरे लिए पड़ जाई बड़ा भारी। हाय रे दादा, अरे तू ई कौन मेर बोलत हो जीजा? मने अबहीं न खेते में पहुँचू ना एको पहटा काटियो, पियास लाग गए। हम कहे रहन मनई मजूर कैली, लेकिन मोटकी कहिस नाई, हमरे बहिन का लिया लाओ, हमरे बहिन का लिया लाओ। कैसा तू फिर हमरे ऊपर बिगड़्यो? मने कौन बेजा कहे रहन? मनई मजूर हुआ था तो रोज रुपया लेता है रुपया, उ तो खाली एक पाकिट पार्ले पर जाथी काटे। अच्छा यार मुँह करो सढ़ुआइन। आ का करी जीजा, तू तो जीव जा रहे हो जीव। सोची था ना भैया लोग बहनी लोग कि फुसला कटाइन ली का करे खा। हाँ, सारे मनई मजूर कटता तो मजूरी सही बात है देख परत। अरे हमार सढ़ुआइन, खाए पिए क हम कौनो कमी नाहीं रखम, कौनो कमी। अब्बे जाई था भर के झोरा सामान लाई था, बस खाली खेतवा तक पहुँच के हँसियावा लेके छेहिया लगाए दियो हम। अरे हमारा जीजा, तू ऐसा खुश रहा करो, हाँ। हाँ हो, तनिक खीरा उरा ले आए तो सीजन है। लाइब, लाइब हमार मटकी, कुल लइबा। अब चलो फटाक से आओ, देखो न ताओ खेते में पहुँच जाओ। अरे तो अच्छा रुकी जा जीजा, कुछ तुहें सुनाई दी। हे हमहू चलब गोहूँ काटे तोहरे साथे जीजाऊ। अरे कटनी तहार देखी देखी के हमार आँखी फाटे जीजाऊ। हे आँखी फाटे जीजाऊ। हे हमहू चलब तोहरे साथे गेहूँ काटे जीजाऊ। देख्या, का कहत ही हमार बहिनिया? हे गेहूं काटा जिन साली, करियाई जइबू। अरे देही लागी जारी, माई माई लगबू, त अघाई जइबू, हे अघाई जइबू, गेहूं काटा जिन साली, करियाई जइबू। ये दीदी, हे बहुत सही कहत हैं जीजा। हम अगर गेहुआ काटबी तो करिया नाई होई जाब? दादा, हमरे गौनो के दिनो धरा है। ई कुल तू का गाय रही हो? अरे तो कौन बेचा कहित है, करिया नाई जइहाँ? तब रहाई जो, हमार बहिनिया नाई जाई तो हम चली चलब। अरे ताना मारे हमके सब, कैसन बाटिउ पतानी, करैलू आराम भतार करे कटानी। अरे चल के कटवाइब गोहूँ, हमरा के सब डांटे खूब ढेर राजाऊ। हे हाँ, खूब ढेर राजाऊ। हमहूँ चलब तोहरे साथे गेहूँ काटे राजाऊ। रहाई दियो ना, रहाई दियो, हमार अरनिया और हमार सढ़ुआइन दोनों जनी ना जाओ कटावे। अरे नाही चाही हमरा के तनिकौ कटनिया हो, चली अइहा लेके रानी मकुनी चटनिया हो। अरे खाली नाही हमरा के तनिकौ कटनिया हो, चली अइहा लेके रानी मकुनी चटनिया हो। हे गेहूं काटा जिन रानी, करिया होई जाबू। अरे हो देखो जीजा, तहार गहुआ भरा थरिया बापाई। हाय रे दादा, अब हम का करिए रे? दौड़ो, दौड़ो हो। अरे दौड़ी चलो, बुताओ दादा। अरे मोटकी, बल्टिया लाओ, बल्टिया, बल्टिया। हाय रे मोरी मैया, कहाँ काटा काटा होत रहा जीजा, बेचारू कहिन कहूँ ना जाओ काटा, करिया हो जाबू, तहाँ बेचारू बरी के गहुआ है। अरे हमार साली बाल्टी वाल्टी लाला पहुँचाओ सब। हाँ। चल रे चल, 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 हाली से बल्टिया यार। चलो मोटकी, छुट्टी पाई गए ना, अब तय काट ना हम ना सढ़ुआइन। मोटकी से कहन बाल्टी लइके आओ, थोरही दूरे आग लाग है, अबही बुझाई दीत हम। तब उहाँ वाली हाल कीस, हाथी पियासल परइन पानी। और का हो सढ़ुआइन, मने तू गगरी लइके चली आए रही हूँ, ऊँट के मुँह मा जीरा। हे भाई जीजा, हम ढेर ना बोले बोले, हम चली जाब आजे अब्बे। अब जब तहार गोहूँ जरी गए, तब का बोला था, ओकरे गौने के दिन धरा है। वैसे गोहूँ खेत देख देख अब हमरे पितकुआ पोत, हमार घाटा लाग गए। कौन कौन के नाते हमार जरी गए गोहूँ। जे दहिजरू आज हमरे खेते में आग लगाए होइहैं ना, FIR दर्ज करन, मरी गए तो कहिया का? अरे ओ मोटकी, FIR दर्ज कराइबे तो कहूँ बम फेंकबे ते करे ऊपरा की ते मरी जाई, FIRओ करे ते जिया था। उ बिजली के शॉर्ट सर्किट से भा है, मने खेतवे में से खंभा गा है, तार गिरी गए, एकरे लिए कौनो FIR दर्ज नाई हुई मोटकी। चल, तैं और सढ़ुआइनिया मिलकर दोनों मिली घर ही करकच कई दिहे रहू, तब हम जाने रहन कि घरे शाम तूला ना जाए जा तो बड़ी बात है। हाय रे बाप जीजा, हम तो सढ़ुआइनिया कहे है ना, अब कतई एक मिनट ना रुकब तोहरे घरे। हम जात है दीदी अपन एक बैगान है। अरे हे फुलकेसरी हे, अरे ना रिसिया जा रे हे, हे। रुक रे रुक। देख ले इनके नाते हमार बहिन रिसिया जात ही। मोटकी, गोहूँ जरी का भसम होइगा का बहिन देखात ही। खाए के दे दी है को बोरा। चलाओ, छुट्टी मिल गया ना, सढ़ुआइनिया के लाए होई ना गोहूँ जरत।